हे राम, वीडियो लास्ट तक देखिएगा, अरे बहुत मजा आएगा। भैया, हे झिंगन। का बाबू? अरे लाला, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, लागत हमार जान न बची भैया, तनी अपने मामा के बोला लेते, भेंट कर लेत भैया। अचानक तोरे हुए का गए? अरे भैया, बहुत हालत हमार खराब हुई बा, बोला ले भैया अपने मामा के, तनी हम मिल लेई। तो बाबू भाई, नइके घरा गृह प्रवेश करे खो, जब तोरे कुछ होई, कैसे होई? अरे राजू, गृह प्रवेश अब हम ना कर पाई भैया, अपने मामा के बोला दे, हम भेंट कर लेई। ठीक है, रुका, बोला के लेके आवत। जल्दी से बोला के लाए भैया। अरे चाचा काफी सीरियस है। ए मामा। अरे का रे भैया, कहाँ ते? कहाँ जात है? जात रहे हम कामे पे। बाऊ तबीयत बहुत खराब हो, कहा तनी जो अपने मामा के बोला ला, तनी भेंट कर ले। बाऊ तबीयत खराब है? हाँ, उनकर बचे के उम्मीद ना हो, कहरत हैं बहुत। भाग सारे, बचे के उम्मीद ना, झूठ बोलत है। सही कहा थी मामा, उन्हीं भेजन तब हम आए, चला मिल ले उनसे। अबे सारे एक हफ्ता पहले आ रहे, ठीक ठाक रहन, कैसन बचे के उम्मीद ना हो? अरे वही खटिया सूत के कहरत हैं। भाग। हाँ। चल अच्छा। चला। का हो गवैया, तोहे का होइए? अरे झिंगनक मामा, तू आई है, बहुत बढ़िया करा। अब हम बचब न, देखा मर जाब। नयका घर बनवाए देहे, जब से ओकर गृह प्रवेश करे के हम सोचे, तब से हमारे इतनी तबीयत खराब है, जेकर कोनो बात ना। नयका घर तू ले ला, गृह प्रवेश कइके रहा। अरे तू रहा आराम से, तोहे कुछ नहीं, घबरा मत तू। हमें तू एक ठे वचन दे, हमरे गए के बाद हमरे झिंगना के देखभाल करबे, बस इतने चाही, और हमें कुछ ना चाही। ए झिंगन, का बाबू? धर्म से भैया लेके घरे कागज लाओ, दे दे अपने मामा के। ठीक। चला, जब ऐसन कहत है, त हम ही ले लेते, लेकिन झिंगना त हमार बहने है, ये ओकर देखभाल करब हम। बस हम हाथ जोड़त है, हमरे झिंगना के हाथ पकड़े रहा बस। ठीक हो, अच्छा। अरे भाई। का हो गवैया? अरे मर्दवा, जब से तोहे हम लेके घरे कागज दे, देखत है एकदम टनाटन होइए। हम फंसिए ने? तू का फंसिए? अरे मर्दवा, जब से घरे में गए हैं हम, जैसे लगत हो मतलब कुछ काटा दौड़त हो। चला पहले हम बताई बतिया का हो। चला। अब तो पूरा घर हमार बन के तैयार होइए, डेंटिंग पेंटिंग भी होइए। अब चलत है बाबा से पूछी, जवन दिन तू बढ़िया बतावा बाबा, वही दिने घरे के पूजा करके गृह प्रवेश करी हम। अरे बाबा, कहाँ जात है? हम तोहरिए के यहाँ जात रहे। कल्याण हो बच्चा, बतावा। हम एक ठे नया घर बनवाए बाबा, ओकर गृह प्रवेश करे के कोनो बढ़िया दिन देख के बताए दे, वही दिन अपने घरे में हम गृह प्रवेश करब। हाथ देखावा बच्चा, बतावत है। अरे बच्चा, तोहरे ऊपर तो बहुत बड़ा कष्ट बाटे। का भय बाबा? जहाँ तू घर बनवाए बाटा, वो जीवधारी जगह बाटे, ओके जान चाही। जान चाही? हाँ बच्चा, गृह प्रवेश करे, जैसे घर में जे पैर पहिला रखी, ओकर तुरंते मृत्यु हो जाई। मृत्यु हो जाई? हाँ, कल्याण हो बच्चा। कौन मर्दवा, हम ही तोहे मिलत रहे फंसावे बदे? तब तो अपने मौसा के बोला के हम फंसाए देई, एक तीर से दुई निशाना करे। हम कहे तू अपने माई बाप का अकेले है, घर दे देते, गृह प्रवेश करबे मर जाबे, और ससुराली में हमने वासा पाई जाब, घरे झिंगना रही, ससुराली में हम रहब। क्या मर्दवा, ऐसा रिश्तेदार भगवान केहू के न दे। हमें रिश्तेदार से ना मतलब हो, हमें जमीन जायदाद से मतलब हो। हम तोहार कागज लाइके दे देते, हमें गृह प्रवेश कराही के ना हो। अब तो तू सरऊ कागज ले चुका है यार। चले।